बतावा, आजकल के मेहरारू भरोसा करे लायक बाटिन? हाँ, एक पैसा के भरोसा न करे मेहरारून के ऊपर। हाँ, बतावा ले, जब तक शादी नाई भई रही, कहे, "बाबू, सुना, तोका हम कभौ न छोड़ के जाबै।" हाँ, कल रच्चिक कबाहत का होइगी, रात के उठाएस लुगरी, निकल गई बुजरी नैहरे। हाँ, चला नैहरे गई अउने, देखी त कै दिने तक नैहरे रहत हू। रहा, सोचत हू यहीं लिया जाए, हम ना जाबै। देख रीत कै दिना तक रहत हू तू नैहरे। काहो जीजा, बड़ा आराम से खेते में बैठ के निरावत है। काल राती के हमरे दीदी के मार के पठाई दे है। अरे सार राम, तू कहाँ सुबेरवा चापे चला आया? हाँ, वैसे तोका के बताएस हम खेते में बाटी? तू यार जीजा निपोरा जिन, अबे मजाक के मूड में नाहीं, पहले ही बताओ काहे हमरे दीदी के कल मार के भगाया है? अरे सार राम, तोका लागत हम तोहरे बहिनी के मारब? हाँ, तोहार बहिन यार लागत बड़की हन गैंगस्टर, रच्ची रच्ची बातें यार घेर में ले लेतिन। बोल का दे रे रच के, वही उठाइन लुगरी चल दीन नैहरे यार ताव दई के। अरे यार जीजा, मेहरारू के बात है, बहिन पड़िया थी नाते बतिया माने के परत है। ऐसे हमरो मेहरारू ने जान लगर हम गाँव में केहू से बोले, अब बुजरी कोने में जाए के ऐसन बैठान बैठत ने, जना पावरोटी निकाले बाटे मोहना दुन्नो। अरे पावरोटी निकाले चाहे मुसम्बी रोटी निकाले, इतना ना मूड़े पे चढ़ावे चाहे मेहरारू के। मेहरारू है, मेहरारू की नाई रहवा करे। अरे यार जीजा, चाहे जौन रोटी निकाले, अब हाँ आया दीदी के लिया जाए। जीजा तोहार इतना मेहर गुलाम नाई हन, जैसे गई हन गरमाई के, आवे खोत खुदे यहीं ठंडाई के। जीजा जाए वाली बात जिन करे, हमार मूड़ो खराब होता है। तो मार काया लिया जाए वहाँ। अरे सार राम, हम कहत ही ना जाब यार, हमका जाए के है बराते यार। बराते जाब? बताओ, उबक नाई अब। अरे यार सार राम, तू एकदम बाटा दबंगई का? हम कब कहे ना उबे, हम खुदे ही आवे वाला रहे। भला अपने मेहरारू के छोड़े, तू जाना, हम नहाई के आवत ही, जा, जा। हाँ, तो ना फोन लगावे के पड़े, ना दोबारा आवे के पड़े, तो मार चला आया। अरे सार, तू जा ना, हम कहती बस नहाई के आवत ही, जा तू जा। अरे राम हो राम, सारे हम ना जानत रहे यार, सरवा इतना बड़ा दबंग है, सार गन लइके चलत है। बात तो सही। बस ये नाही करे होत, पक्का है सार ठोक देते घोड़ा, हम घोड़ी बन के उड़ जाइत। बच गए भाई। दिखाते नहीं, कहाँ गए यार? का हो सार राम, कहाँ गया हो? कहाँ चला गए यार? का जीजा, आइए। अरे सार राम, आ गया है। कब खमाए हियाँ खड़ा है, कहाँ बा दीदी तोरे? अरे दीदी बाटे चली गई खेत देखे, वो गेहूं बोआ रहा ना। हाँ। चला आवा, चली खेतवा में दिखाई। खेत देखे गई हैं? हाँ, हाँ, चला आवा, मिलाई दी। अच्छा, चला, चला। लेकिन सार राम, हाँ। खेती करे कुछ अलग ही मजा भो। एक बार सीजन में बोई दे साला, साल भर बैठ के चाप आराम से। यही के नाते हम सब खेतिये में लगा रही ने। सही कहत है, हमहू ज्यादा बोई ना, रच रू जैसी बोई दी, पलकी चीखे भी दे बस। यह देखा माई को, नैहरे में आई हन खेती करे, और घरे कल लहसुन लगावे बदे कैलिन झगड़ा, कहिन हम खेते में काम ना करबै। जीजा, तू हमरे सामने मार दे है, अब तोका हम पक्का चापब। अरे सार राम, एकर का जरूरत बा? तू आपन अंदर रख ला। ई गुजरी हमार हथवा कुछ ज्यादा चलत है, हम ओइसे मारित ना है, पूछ ले इनसे। तो अपन हाथ गोड़ कंट्रोल के ही रहा। अरे, कहा तही ना मारित, ना, गलती में निकल गई। चला हो, तू चला घरे। जैसे कहीं आई बाटे। अरे, साधने से आई बाटी। चला, वहीं बादशाहपुर में गाड़ी मिले, चला। पैदल जाइए इतना दूरी? अरे, चला, अपन गाड़ी बिगड़ी रही ही, साधने से आवे पड़ा है। चला, चला। गवा सरवा, बहुत रंगदारी दिखावत रहन ना। चला घर, तोका हम कैसे हुमचित है। ज्यादा बोली निकला तो बता। ज्यादा ना, तू घरा चला, हियाँ रंगदारी दिखावत रहे ना। घरा चला, हम ना तोका हम गिरा गिरा ही मारे तो बताऊ फिर। वैसे तू घर मारे न पाउबा, ज्यादा दूर नाहीं बाटी भाई, बोलाई। अरे नाही, मजाक करत रहे, चला चला, ना मारो, चला।